अगर हमरे ठंडी लाग जाए तो हम ना बचब, इतना पातर है, ये मोट यहाँ बच जाइए। ज्यादा कमाए के मोट गई। आती मेहमान। हाँ, हाँ। सनकी है का? चला, वो कुछ ना करना। ज्यादा लिया जिन जा, जाते भाई बहुत हाँ, हाँ, भाई, क्या लेके जा, जा, बहुत छोड़ा हमारा। कहत ही? हाँ। सोचे की बात कहवइया रहे हैं। हाँ, बतावा। ए नहीं छोटका का? हाँ। कई दिन एह तरह चले, हम कहत ही। का भा? का भा, का बा, ना बना पावत ही, अपन खाइ लेत ही, आराम करत ही। आ सबेरे उठ के नहावत हो ना करती, उहे नहाइए 12 बजे। जना खाना ना बनवे के पड़े। हम इनका बने खवाए ना पाउब, ये अलग होइ जाए बस। का? बियाह के पहले हमहिन करत रहे, बियाह होइ के तबो हमहिन के, का मतलब हुआ अब हमके साथे रहे से? अरे तो कुछ करती ना? कुछ ना करती, वो अपन खाई टाटी धोए लेंगे बस। जा दे, हटावा, ठीक है, का करबू? हाँ, तो फिर तू बने खवावा करा ना। जानती है, एक लड़की हमारे पढ़े जाता है, एक हमारा अपन लखत रहते हैं बिस्तर पर से, चाय पानी बने तुरंत, बस खाए पी फिर उठ गए हुए। तू बनाई के उनका खवावा करा, लग जाओ उनके लगे धर आवा करा। हमार कीन ना होए, ही हम नौकरानी ना लाग गई केहू के। सिर्फ तोहका बनाओ अपन लड़कियन का, बूढ़ा के बस। छोटकाऊ होतन तो कहीं चला जाए दे, मेहरारू तन ले हैं, तबो ना करे चाहती। का बताई, तोहार सबे कुछ समझी में ना आवत, मजा हमें। तो कुछ जिन बताओ ना, तू बनाया खवा, हम तो बिहान से ना अगवारब। ठंडी में हम ही नहीं जानतो, ज्यादा ना खाई, समझे? इतना जड़ात रहा, सवेरे उठी भी ना उठे 5 बजे। जा माई से उनका को कहा, हम ना जाने। हाँ, तू काहे कहबे, तो का करे खुद तो कहते, माई से तो कहबे करब, आई जाए बस। कहाँ गए यहाँ? हाँ, तो हमें गौन तो वहीं देखा, हम बताइस कि ना है। इनके सब एक मजा हमें ना मिलता है। उन्हों को ना चाहिए कि जो उनके सवेरे उठ के उठ जाए, नहा धो ले, पता नहीं का मन में रहत है, का जनी ऐसे नैहरों में करत रही का। हाल ये है। ए छोटका, ए छोटकी, कहा तही सोवत या, बर्तन में माज ले जौन खाया है। दीदी, हमार करिहाँ पिरात है। का करत जौन ता करिहाँ पिरात है, हम कहत ही। इतनी बड़ी रात हो, सोवत सोवत जान ले थकाई लाग जात हो, करिहाँ पिरात है। अच्छा, सवेरे उठबो तो ना कर दो, संझा का यहाँ जल्दी सोई जात हो। अब का करी, संझक नींद आवत है, मतलब सोई जाइत है। ए दीदी, बताई? का? बतावा। बहुत कैथ गिरत है, पना भरा बना दो तू दाल भेज के, सही रहा। अब तो का आलू बने खवा दे, बने ना डाबा का तू मेहरारू ना वहू का? खान तो है जीभ चार हाथ एक बहुत यहाँ लपर झपर खाए वाला। खोवत ना पना बरा, दू तीन दिन के बनाई देबू, कौनो दिक्कत ना। तो का खाए में ठिकाए, कम से कम आराम से वही खाबू। त ना बनौबू? अबहीं बनाई देब। आ चाहे बनवा, चाहे जिन बनवा, तोहार बेटवा भतार ज्यादा खइया, हम तो अकेले पेट ही ना। तू फूल सूंघत गया, तू खातू ना है, बनत तो पहले संग में चली जा तू। हमार मनसेधू परदेस में है, चाहे बनवा, चाहे जिन बनवा, जा, हमका का करे के है? उठ के जा, बर्तन माजा। हम ना जाबे बर्तन उर्तन माजे, बतावत ये का वही कहाँ जात या बहिने बनई के? हम कहत है तू सवेरो बर्तन ना माज तू, अब बहिनो कहत गया ना माजे जोन खाए पिए या, का हम वही नहीं करे गया? तो करा, तोहरे रोवैया, हाँ, हमरे रोवैया ना, ना, जब हमरे रोवैया होइहैं तो हमहू करब। ना तो लड़कन के टिफिन हमरे तू बनाए के दे, सवेरे के बनाए के दे दिलावा उठ के। मतलब तोहरे लड़के के टिफिन हम बनाए के दी, हमरे बरे पैदा के है यहाँ? अच्छा, मतलब घरे में आ जाना, बंट गया बा सब। भले ना बंटा है, आपे आपे देखे के चाही तब हो। हमरे त केहू हइये नहीं है, नहीं तो लड़के बच्चा होते तो हमहू सवेरे। हाँ, तो ठीक है, बूढ़ा माई आई जाए गाँव में ना, तब अपन अलगे बनौबू खाबू, इहो बताइ देत हई, हम बने ना। अलग अलग न होबे, का अलग अलग वाला चक्कर ढेर फैलावत ये है, जा तू। आजकल के चाहे जेहन के देखा गाँव देश, सबका पतोह न जानी का सीख के आए हैं, न खाए के बनवे के ढंग, न कठाऊ के ढंग बा, सिर्फ वो छोप जाना थी, धूर और पिसा, और कठाऊ का सहूर नहीं न। अब इनका हम बने खवाए देब बही, खाइए, चल तो इनका ही दे माई से आए तो वहाँ। इनका जाना हम नौकर लाग यही। का कही? हाँ। हम उनका बने खवाउब ना छोटकऊ का। का भा? तहार पतोह वही तू बनवा खवावा, तोहका मजा बा। अरे तू हमार पतोह हुआ, हुआ हमार पतोह हुआ, फिर बैठत जा पलंग बिछा बिछा हम बनाई। हम कहत हई हम ही नहीं जानत हो ज्यादा खाई, हमरे लड़के का देला ज्यादा खात हैं, एको काम करे के ना चाहिए उनका। अरे छैल छबीली यहाँ आवे, लड़का बच्चा नाही ना, वो कइले, तुहू कइले, अब अहिने तकरार का आई? कहत यहाँ तोहरे खवैया है, तोहका देला है, हम का करे बिना कह दी? अब अहिने खवैया उललावे लागी। ये 8 बजे उठा थी सोई के और नहाइए कब जे 12 बजे कहीं। ये बनवे के न पड़े। हाँ, तो अब चले वो लेना, हम तो भैया ना बने खवाए पाऊ, हम बता देते ही पहले। सुना भैया, हाँ। अबे कुछ दिन टेढ़े बकुले हाँका, ये मनई कहे कि नई नोसरिया उललाए ली। और हम सब जानता है कि एक मनई के नाही लिखा रहता है। कहाँ बाटी? वही पसरी यहाँ साल ओढ़े। कहे जा बर्तन माज ले, कहत यहाँ हम ना माजब। माँ करिया पिरात है। जाता ही हम देखी। हाँ, जा नहीं तू माज के धरा, हम न करब। अबे तक कितना दिन बहुत कइली है। अरे भैया, जवन कहबे तवन होए। इतना दिन हुआ, जेठ बड़ी है तीन आन कि हम सबके जिंदगी भी ये करत रहब, सबके गुलामी बजावत रहब। यही देखी का कहत है, लेकिन बहुत दूरिये सुनब। छोटकी, ए छोटकी, का करती है रे? ई सोवे के टाइम आटे कि चूल्हा चौका करे के टाइम आ? अरे माज ले, सैंत ले, झाड़ू पोछा लगाइ ले, घर का त कइ ले, उ बहरवा गोरू करत गया, तू घर का त कइ ले। हे बूढ़ा, ढेर के हमका राजनीति जिन बतावा, जानतिया कि नाहीं हम राजनीति जानित है। जौन है मोटका बतावा, समझू, हम ना करब। उनके खवैया हाँ, अपे करे, हम काहे करी? ओए, तो तहू ले आए होते चार छठ खवैया। हाँ, हमरे नैहरवा से ले आए होते। ओ नैहरवा से लाइन का खवैया? ओ तो उनकर तो यहीं के हैं। हाँ, तो ए होइहैं तो हमरे खवैया होइ जइहैं। ऐसा ना चले। ना चला, जिन चले जाओ, ही चलावा, हियाँ जिन चलावा। बता दे। ऐसा ना चले। फिर वो बनाई है तो उसके खाबू? हाँ, खाब भैया, काहे ना खाब? अच्छा, खाओ फिर। हमार मनसेधू कमाई के हुआँ भेजत है, काहे ना खाब? तोहार मनसेधू कहे बा क्यों जी कुछ? नाही, मनसेधू ना कहे, काहे वो झूठ बोली। हाँ। हाँ, हम खावत है जे, हमार ठंडी में ना कीन होए काम। का रे, तो हमसे जबान लड़ाई रे? ए बूढ़ा, हाथ जिन उठाओ, बता दे। नाही तो हाथ हम कलमा कह दे। हाँ? नाही अभी। कलम कहाँ चलता है, अपने भैया से बतावे। का भा? का बतावा? भैया भौजी के हम नाही डेराई। का कहत है, कहत नहीं, हमको भाषा जी सिखावा। का हमरे खवैया, हाँ? ये सब उर्वा सीख के आया है ना? हाँ, ये सीख के आया है। हाँ, तो तू नीक सीखे हत करा, काहे छटपटात यहाँ दोनों जनी सास पतवा। हाँ, तो इतना दिन का ना लिया हमारा तो है ना? अब करत रहे। हाँ, तो खात रहू, नहीं बैठी रह, तू जिन कर, तू का हम कहे रहे का? जाऊ ही नैहर में खाऊ ही रहू ही। ना जाब नैहर में, हिंसा कुरा है। अपने हिसाब रह पाई। एका जबरदस्ती पे तैयारी। हाँ, तो हम अलग, उनका अलग कह दे, बस बात अलग अलग ना हो भाई, हो तो नहीं तू अलग। हाँ, अलग ना हो भाई। के दे बनाई के? बूढ़ा तो हाथ गोड़ कलम कह देबू, के करे में रहबू? या मोटकत बाटी। वही दे बनाई के। काहे? वो कहत ही। खाऊ, देहे जिन, देहे जिन, जो हमारा अलग कह दे, तब तो हम खवाऊ, हम ना खवाऊ, ना खवावे। खबवा जिन दे, झक मार के अपन पहिया खाइए। बस। हम तो बिना नहाए बनाऊ, खाए खोजे के खा, नहीं जिन खा। हाँ, तो अपन बनाए खाए। हाँ, ठंडी में हम रोज ना नहाई, तो ये तो बात ये है। भले इच्छी नहीं है, तो रोज का नहाओ? जा तू सास पतोह नीक यहाँ तो कुछ न करब, ऐसे यहाँ हरहराए, हम हरहराए डराबो नाई करी। जाए, का निकाल देंगे का घर से? देखो इनका सहूर। देखत है सोझा लड़े पे तैयार यहाँ। लड़े के नाम तो कहते इनका अलग कर देन, कहीं से खानवा ही ना बने। सुना, तू बनाई के लड़कन के खिया दे, हमका दे दे, भैया के दे दे। बस। और उनका देबे जिन करा। आ किचन में लगाई दी ताला। हाँ, जब खूब कलकलाई है, पेट जरे, तो अपने बनाई है खाई। हाँ, तो बस उहे, हम बने के देब ना। हाँ। इनका उहे निहा दिया। ये हमका कहत ना, हे बूढ़ा, लच्चर हमका जिन दे। जब से ठंडी पड़े लाग ना, और दिन तक हमार कुछ ना लड़का होगा, जौन कहत रहे कि इनका अलग करेंगे। तू तो कहे हम कुछ जनबे ना करी। हमार बेटवन जवाब ना दे, ए कटर कटर का हम कहे मारब, उनसे भाई जवाब दे दिया, हमसे लपटियाई कर दिया, हाथ कलम कर दे। ए हमार हाथ कलम करे आया, हम पोआई के खिवाऊ इनका, हम न देख ले, हाँ। बड़ी नाकिस निकरी मेहरारू भाई, हैं? ए हमार हाथ कलम कर देइहे तब खाइहे। इनका कहत ही कि बनाओ, मान धो, बनाओ, तोहका दे दे, हमका दे दे, लड़के खिया ले, अपना खा ले, किचन में ताला मार दे। जितनी ने पातर यहाँ है ना, उतनी ने नगनी है, इहो जान दे। हाँ। अरे नागिन के सो के चाल हुआ है। भाई हम जाब तो हमार मूड खराब होए, फिर अबहीं हाथ तो का जरूरत बा, हम कहत ही ना, वो मेहरारू के मोहे लागे के। खाना में ना बने के हम देखा, बस। उ ऊँच नीच कुछ समझत ना, बैल बा। ओकरे मुँहे लागे जिन, आपन इज्जत जिन उतरवावा। जाने? चाहे उनका फोन कर दे, आपन लिजाइ जाए, चाहे इनका अलग कर दे, हम बना ना खवाऊ अब। फोन कर दे, चाहे ले जाए। देखा तो इतना दिन से कि अब बनइहैं, अब बनइहैं, तो उनका सुतार होइ गया, कहत बा का हमरे लड़के पर क्या, हाँ, हमरे रोवैया, हाँ, बने तो खाब। हम कहू नैहर और दू चार ठे लेके आए होते। बा निघर घाट एकदम से, समझ गयो कि नाहीं? तो निघर घाट गया तो तू बने खवाए, तो माई बने खवाए, हम तो ना खवाओ। माई तो खियाए यहाँ बने। हाँ भाई, माई की। हाँ। काहे इनके पतोह छोटवार मोटवार जाए सेवा करे। एक काम कर तू, जा तो तनी बुलाया तू, तनी हम दुई बात कह ली। अब का कहत नहीं जानता है? का? कहीं हे दीदी, कायथा बहुत गिरता है, पना बने दे तू, तो 3-4 दिन खाए। हाँ, ये तो। अब हे दी दाल ना, तू हो ना पीसे। कुछ बनउबे ना करे। हम एकदम काम बता दी, कायदे से रहत हो तो इज्जत से। हाँ भाई, तोहरो इज्जत खूब करे, देखा बोला के लाओ दे, उनसे लपटिया के तो का सेटे हूँ। नहीं बेटवा, मुँह तोहार करिया कइ दी। ओकर शर्म लिहाज नहीं, जो हमका कहती है तोहर हाथ कलम कइ दी। रुका, आवत नहीं। ये कितना बरे, फिर दौड़ी आवत नहीं। छोटका, चला तोहर बड़कऊ बुलावत हैं। कथा बरे बड़कऊ हमका बोलावत हैं? तोहका बोलावे बड़कऊ, हमका कथक बोलाइहैं? अरे हमका तो बोलाउबे करी, लेकिन कौनो जरूरी बात क्या है? कौन जरूरी है? कहें जा बोलाया आवा। हम ना जाबे। कुछ ले आया हुआ, कहीं पसंद कर ले पहले छोट मोट यही। का ले आया? का जनी आवा। चल, देखी का ले आया। हाँ, मैं तुमका बताई। आवा। औते ना रही। केथा बरे बोलाया बड़कऊ? कथा बरे बोले, का आई सुनत है? हैं? का सुनत है? का आई परपंच करती है कि जोन ते तू न खाना पीना बनवा, न कुछ करा, कैसे चले ई घर? चलत तो है घर, कैसे चले क्या है? सही तो चलत है। सही तोहरे लेखा सही चलता है, तोका कुछ करे के ना होत। तू सबेरे उठ के उठबू 8 बजे, फिर चाय नाश्ता कई, फिर आराम करे लगबू, तो उठबू 12 बजे, तो नहाबू तू, हैं? ये धरामा मेहरारू का है? ई सब हमका जी बतावा, ई सब हम जानी थे, इनका बतावा, जौन बने खियावे चाहे जे का। अच्छा। काहे तू न बने खियौबू? हम कहाँ भाई ठंडिया में बनाउब खियाउब, बतावा त हम। अबे गर्मी में बने खवाएंगे, ठंडी में खाना जिन खावा कर कहीं। तो ठंडी में मतलब, तू खाना न खाबू? काहे ना खाबै? मर जाब न खाब तब की? और का? तो तू अब आज से की तो बनवा, एक टाइम तू बनवा, एक टाइम ये बनई। ठीक है मुला, हम तो भाई बिना नहाए बनाउब, 2-3 दिन में नहावा करब। अब का करी? भैया हो, हाँ? हम तो ना खाब बिना नहाने बने तो, तू सबे खा। एक एक दिन में आपन संती बना ले बस, हम कुछ ना जाने। तो ठंडिया में हम अखना बना, ठंडी लाग जाए तो क्यों न काम में आई? नहीं, तू बहुत बुढ़ापा हू ना, तोरे, मतलब ठंडी ज्यादा लागत है, और सब बनाई ना वहीं। हम न कह पाउब बस। नैहरो ना नहात रहू का? नैहरवा में 2-3 दिन हम नहा लेत रहे हैं। अरे। माई रोज नहात रही, बतावत के हाथ में। हाँ, तू ना नहात रहू। माई रोज नहात रही, सहुरवा तोका ना सिखाई माई। अगर हमरे ठंडी लाग जाए तो हम ना बचब, इतना पातर रही, ये मोट यहाँ बच जाइए। वो खवावत क्या ना कमाई के मोट के तो। चला बनवा खियावा कि चाहे जिन करा। अच्छा, हाँ, तू जा, जा तू, अब हम सही जुगाड़ बैठाउब, घबरा जिन, जा, जा, जा तू। जाब तो हइये। इतनी चालाक मेहरारू बाई। नहीं, आओ, पहले बताई हम। अब का कही? फिर हमहू न बने खवाए बाबू, इनके संग खानवे न बनाऊ। अरे अब हम का बताई, तनी तनी बात इनकी चाहिन, एक नालायक निकल गया तब ओकर साथे का करी? नालायक निकल गया, खोरिया में तेल जामी जा गोड़ तू। तोका बड़ी मजा रहत है। एकर मतलब हम जाना नौकरानी यही ना घरे का। हाल ये इतना दिन से बनवत खवावत ही नाही, और छोटकऊ रहन तो उनका ना बनवत खवावत रहे, हम कहत ही। तो का करी, मारपीट करी? तो ये अपन अलग बनवे ना, अलग कह दिया। चल ठीक है, जा काम करा, सोचा विचार। हाँ, जा सोचा, लेकिन बनाऊ ना अच्छी बात। अब हम एहू भी आइए, जात ही हम खेते में, अब न बैठबे। चल, अब का भाई? अरे राम हो। क्या हुआ? अरे राम हो। बेटी, जय राम बाबू। आए, आए, खुश रहा, खुश रहा मेहमान, आओ बैठे। और का हाल है? सब ठीक है मेहमान। कैसे कुटाई में चले? का करी मेहमान, हमार दवाई बहुत चलती है। दवाई? हाँ, अबे मतलब ठिकान ना है। नाहीं, आराम है नाहीं आवत, ये जान ले, मैं तो जान ले कि दू दू रजाई से ओढ़त है, तबो जान ले, हाँ? शरीरिया से समझ में ना आवत, का होए, का नाहीं। ठंडिया बचाए रहा। ठंडिया ये ठंडिया में तो तोहका ज्यादा दिक्कतिये देत है, ये सांसी के खींचत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये बिना सोचे आए कुछ काम से। कैसे? सोचत है बिट्टी चली चलती। वो भाभी हरे बाटी? अरे सब जौन आटे, वो युवा दो दिन सब नीचा लगे। हाँ। हम कही एको परानी रुक जा, केहू कुछ ना कहे, हमका काम है। ओकरे कैसे, कौन काम? अरे अब कहानी का है, ज्यादा बताए नहीं, कहे अभी हमका हफ्ता 10 दिन लाग गए। हफ्ता 10 दिन? हाँ। हम कहे, "आई चला जाए," हम कहे, "बिट्टी के लिए आई, ठीक रहा न तेरी।" हाँ, ठंडी में तोहका तकलीफो रहत है। का बताई बाटी तो घरा मा। का तई कहाँ गऊ? आवत होंगे। तो वो तो परदेस में यहाँ। हाँ, वो तो है। का हो बाबू? हाँ, ठीक है, भले बिट्टी। हैं? हाँ, हाँ, कब भाई। आया? अबहीं तो आए हैं। हाँ, तो बताओ ना, अब पानी ले अरे, अबे अउते तो वहाँ बतलाते तो वही। और? पानी तो ऐसे न पी है, तो का पानी को? अरे ठीक है, लेकिन अपने दुआरा देख तो चाही, पूछी चाही। हाँ, वो बच्ची ठीक है, बिट्टी ये कहत रहे। का? चल तू एक हफ्ता खातिर घरा। हाँ, तो चले, चला। एक हफ्ता कहा तहाँ, तोरे भौजी हरे शायद कतो गए यहाँ एक हफ्ता 10 दिन के बरे। हाँ, तो जाई, चली जाई, का करे? जाबू? अले आ यहाँ तब जाबे करब का? तो हियाँ कैसे हुए? तो हियाँ बाटी तो छोटका। डोल जाब ना सब करिहे। हाँ। रहे वो हमारे परसन तो आप ज्यादा करत ना, इस मारे। चला फिर जा। माई पूछ लेते ही जाते। जा, चल जा, माई तो भाई रहबे ना भाई दुआरवा। जा तही आई, कपड़ा उपड़ा भर लेते। जा, कपड़ा उपड़ा कर ले, फिर जा, चली जा, काहे हाँ, हाँ, बेटी, तई जल्दी करो, दवाइया भूल गई दोपहरे वाली। हाँ, ठीक है। तो का ना बुलाए, ये हम कहे झटपट आवत, हम कहे खा ले, लेकिन याद बा भाई। अब वो भले रहत हैं। अरे। कुछ नहीं, वो राय रीत उनके अलग आए। हाँ। हाँ। अबे पियत हैं। हाँ, उनके बस खाली अपनों से मतलब है और कुछ नहीं। हाँ। मारा, घर में केहू न केहू निकर जात हैं वही तरह। अगर मैं गलती से बोल देबे ना, तो ये जान ले कि जान पर कमा खवावत ना, राय न दिए। हाँ? रात में किचाइन करता। हाँ। हिरास गई भैया। हिरास का उहे हाल यह है, इतना सब कुछ भा रहा है, लेकिन के कहा मनई धारा रहता, दुई पैसा कमात रहा, लेकिन तू कौनो नशत बाकी ना तोहसी। दारू, गांजा, चरस, अफीम, त कावा हीरोइन, त कावा ऊ पाउडर, अरे मारा, एकदम हम गए, हमका लिया गए, इनके संगी साथी मिला रहे। ऐसे बा, ऐसे। हाँ। हाँ। एकदम ये जान ले कि देख लेबे तो हम और ज्यादा बुढ़ापा दिखाइए वो। अच्छा, हमारा। कहाँ जात है? का करबू तू? हम चाहे जहाँ जात होई। जात या कपड़ा फैलावा का बैग? हाँ, कपड़ा फैलावा, देखा ना, आधा भया का बैग ले यही। तो कहाँ जात या, वह तो पूछा। जात ही नहीं है रे, और कहाँ जात ही? अरे के बनाए खियाई? तू बनउबू खवउबू, हमरे रहे तोरे परसन ताप रहा, तब बनउबू खवउबू, अकेल पर जाबू तो। अब बड़कऊ अहाँ, तो है गदेलुआ कैसे? गदेलुआ हमारे वहीं चला आएंगे, मुझे नजदीक पड़ते स्कूल, हम भेज ले 8 दिन में से। बड़कऊ के लिए जाती है का? बड़कऊ का करे जाएंगे? जा भैया, हम बने खिया न पाऊ, तो ठंडी जिन खाऊ। आ का ले जात या बिना मतलब के परेशान हो काहे? तो है नैहरा, तू तो जा महीने महीने रह तू, हम आठों दिन के न जाई। जा, आपे आपे बनाइहे, खाइहे, हाँ, हमका तो का तोसे कौनो मतलब ना, तू बोला जिन बस। जाए दे, जाती यहाँ तो हम बनाऊ ना। और गोहूँ वोहूँ बोए उठा बाबा? हाँ, बुआ है साहब। अब की जान ले कि पचर गए हो। हाँ। हाँ। असल में अब की पकते ना रहे, बाबू चला, हाँ। भाई आई ना अभी, हाँ, तैयार हो गया, का तैयार हो गया, कपड़ा धो ले यही, हम बदले ना जान के। वो स्कूल से ही है तो? आइए वहीं पठाई दे, हाँ। हाँ। हाँ, बताई दे, हाँ। चला ठीक है। वो तो नजदीक है, उठे पढ़ ले। हाँ। और नाही तो जानत बा तो तू अपन हियां से देखभाल कर ले, हाँ। आए अम्मा ना आए हैं दीदी, तब वो चली जाती है, ये सपने मन को हो गया है। तोसी काम। तू हमका ज्ञान जिन दे ज्यादा। हम तो अम्मा न रहती न जाबे न करी। तो कौन दीदी तोका जाइन क्या? तू अम्मा के रहन पे काव कई लेत, यहाँ हमका बताए दे तनी। नहीं, अम्मा बहुत आया है ज्ञान बांटे तू। अम्मा के रहे जाती ना, अम्मा के हाथ पकड़ के मोड़त रही ही। मार दे तू भले। मार नहीं, वैसे मजाक करत रहे। हाँ, मजाक कर दिया ना। अरे तो मजाक का करी? हाँ, मतलब सास का मारे मजाक आ। भाई बताओ, यहाँ मजाक कर रहे। जना इनके नंद यही मजाक करत रही। दादा लिया जिन जा, जाती बैग वैग धर। हाँ, भाई, क्या लेके जात क्या बाबू? छोड़ हमार बात। छोड़ तो मार दे भाई हम। तू के हूँ कहा वाली? बहुत तू मलकिन भया, हाँ। ये माँ सास भया, हाँ। ए मुआ बा। अब आ गई तो कहा तो है कि ए आए हैं बाबा। अच्छा। और का कहा था, एक हफ्ता बरे लिया जात है। तो एक हफ्ता ये जात यहाँ उमर रही है, नहीं है, कहाँ से इनके भौजी है रे, जौन टका तो 8-10 रोज के बारे गया है। तो वह इनका दवाई उवाई चलती है, तो सांस वांस फूले तो कहें मतलब ठंडी में बहुत दिक्कत हो, तो एक हफ्ता बरे जात यहाँ। तो एक हफ्ता जाए, वो पढ़ के आई है ना, तो भैया को ही पठाई देबे। का कहा थी, वहीं से आपन आए जाए, एक हफ्ता हम तू आपन रहे हुए, ठीक है? बुढ़ा पाहन जा देखभाल। हाँ, ठीक है, जाते हैं, चलो। जा फिर हम लोग चली जाबे, काहे से कि हमरे अम्मा बीमार हैं। चला बाबू। चला। बात में मान। हाँ, हाँ। सनकी है का? अरे जा, जा। चला, वो कुछ ना करिए। जा, बैठ माई। तू नैहर जाबू? अब चली जाबे करब। अब आप सब केहू बनवत खात जा, पठाई देहे बाटे ठंडी में, पलहेर देहा जा, हम ना करब। तो तू जातू नहीं, तोका के रोकत है? हाँ, ठीक है। तोका क्यों रोकवैया ना है, जे तू क्यों कहा सुना ना मन तू, तू चाहे हियाँ रहा, चाहे नैहरे रहा, ओसे हमका न कौनो फायदा है, न नुकसान है। चला इहाँ दीदी, फिर चली आओ। हाँ, चली आओ हियाँ, तोका बहिन दीदी बने खियइहैं। तब अगाऊ, अगर सलकंते न बनऊ खियाऊ, एक हफ्ता सबेरे रोज 5 बजे उठ जाऊ, नहा धोए, गोरू बछरू के सारा काम कई के, नाही त गऊ ना अबकी, तू ही रहबो करबू, लौट के ना अउबू ये गाँव में। एक बताइ देत ही, समझ गऊ कि नाहीं? ठीक है। सब कल पीस जान गया, तो कुछ सब ना। हाँ। अब भले आए, अब एक हफ्ता में ही समझ में आ जाए का करिहैं, का न करिहैं। समझ गऊ? अब इनका मजा आए, अब नहाइहैं कि ना नहाइहैं, ओकरे आगे फिर हम का करब, यही जानिहैं। हाँ। समझू? चल देखी गोरुगन का। अरे तू बैठा, हम देख लेते हैं, तू आराम करा। कहाँ गए रहू? गाँव में गए रहे। चलो ठीक है, हम जाते देख ले।